वाह बहिनी, कितना बढ़िया हम बनाए ली थे दिल किताबी में। अरे वाह, एका तो हम फोटो खींचब और फिर ओकरे बाद अपने उनके लगे भेजब और फिर ओकरे बाद देखी थे का रिप्लाई करत हैं वे। ठंडी है, कोनो कामो वामो नहीं रहत है। और फिर ओकरे बाद सत्यार का कहिए, दिले उले बनाए जाए, कापी किताब फाड़ के पन्ना उन्ना, वैसे ही हार वार कुल तिड़गम करे रहो खाली। घर के काम फिर किताब, बाहरो घूमे टहरे नहीं जाए मिलत है, बदरी उदरी कुल बूनी पानी कुल रहत है। ऐसे ही दिया, का बताई। अब देर ना करी और फिर ओकरे बाद फोटो खींच के अपने उनके लगे भेज दी हाली से। अब बहुत बढ़िया फोटो आवत है मोबाइलिया में, ऐसन खींच ली तो ही लगवे। अरे बहिनी, इतना बढ़िया फोटो आवत हमरे मोबाइलिया में, अब यही लगवे उनके लगे भेज दी थी और देखी का कहत हैं। हाँ, अब तो पहुँच गए। अब देखे के बाद तो बतइबे करिहैं कैसन बनाए हैं हम। मैसेजो लिख दी थी, ई फोटोया कैसन लाग कितबिया में की होई गए। अब बतइहैं कैसन लाग, फिर ओकरे बाद तब वीडियो कॉल बात करब। ये देख ना, तू पैसवा देखे हो हमार, जोन वही दिना मछरिया बेच के लाए रहन, लगभग 6-7 हजार रुपया रहा, देखात नाई है, वही अलमरिया के ऊपरा रखे रहन। कहें कि घरा में से केहू उठा लेगी, बाहरी थोड़ो केहू रहत है, और आज जाके देखी थे तो वहाँ पैसवा ही नाई है, का होई गए? तुहे मालूम बा कहाँ है पैसवा? पूरे अम्मा, वहाँ अलमरिया पैसवा ही नहीं बा। अरे मोरे माई रे, ए अम्मा, याद करो पैसवा वहीं रखे रहे हो, कहूँ पैसवा के हाथ पैर हो जाए, जोन उछल के कहूँ दूसरी जगह चला जाए, वहीं होई। ध्यान करो कहाँ रखे रहे हो, तब्बे तो पता चली। ये देखिन, हाँ, हमें पूरा बरोबर याद है, हम पैसवा वहीं रखे रहन, हमें पूरा ध्यान है। अब अगर जानत हो पैसवा तो बताई दो हमें, ये जाने रहो, नहीं तो बहुत बुरा हो जाए। ए अम्मा, हमें नहीं पता है तू पैसा कहाँ रखे हो, कहाँ नहीं रखे हो, कब आयो, कब रखे हो, ये कुल हमें नहीं पता तू कहाँ पैसा रखत हो। तब पैसवा का होई गए, दखिनहा भतार काटो नहीं के, का होई गए पैसवा, हाँ? ए अम्मा, देखो, हमें गरियाओ ना, ये तो जाने रहो। अब पैसा वैसा हम कहूँ चुरा रहा नहीं ही तहार। जोन की का नाम है, हमारे ऊपर इतना तेज चिल्लात हो, गरियावत हो। वही दिन मछली बेच के आए हो, फिर ओकरे बाद संझा के खाना वाना बनाए के हम तोहरे लोग के खियाए वाए के बिस्तर उस्तर लगाए के आराम से सोए गए हैं। और हम ई नहीं जान पैसा वैसा कहाँ गया है और कहाँ रखियो, कहाँ नहीं रखियो। हम थोड़े देखे जाई थे तहार पैसा कि तू कहाँ रखा थियो, कहाँ नहीं रखा थियो। और चाहे जेकर हमें कसम खवाए लियो, हम नहीं पैसा वैसा चुराए हैं, न लिए हैं तहार। तब का पैसवा हवा होई गे, जोन उड़ी गे तनिके घड़ी में, पता नहीं लाग कहाँ गे, हैं? कहाँ के चोर डाकू आए रहे, जोन पैसवा तनिके घड़ी में हेराई गे, गायब होई गे। अरे, हमर ही गलती है, बेच के आए हैं, तो वो कहीं नाई कि अपने पेटी में या बक्सा में रख दी, लेकिन हम सोचन कि घरा में चोर डाकू है, जोन पैसवा हमार ले ले, तो वो सोचन, वही अलमारी के ऊपर रख दी, अब सुबेरे उठाए के रख देबे, थके उकी हैं। अरे, का बताई, हमर ही कुल गलती है, अस्कत के मारे, हैं, कुल काम गड़बड़ाई जात है। और फिर ओकरे बाद संझा होई गया, नहीं तो लई गए होतन, बैंक में जमा कर दिए होतन, बवाले खत्म रहत। अरे दादा, अब घर में पैसा नहीं रखब, चाहे जोन होई जाए। अब या तो पेटी में अलमारी में अपने रखब, या तो ले जा डायरेक्ट बैंक में जमा कर देबे। नहीं रखब, डाका चोर घर में पड़ा है, डाकू उकू घर में पड़ा है, पूरा मर के मार के। ए अम्मा, सही से पहले ढूंढ लियो और कुल देख लियो, कहाँ रखे हो पैसा, याद कर लियो, तब ओकरे बाद, का नाम है, चढ़ाओ। और वैसे झूठो मूठो ना चढ़ाओ, तोरे घर में कौन चोर डाकू बसा है, जोन तहार पैसवा चुरा लियत है, जोन इतनी पैसा वाली होई गई हो कि कहा नाम है, तहार पैसवे सब चुरौते है, वो डाकू है, घर में पूरा बसा है। हम भूलनी के खर खाई, जोन का नाम है, हम भुलान रही थी। अरे, हमरे 100 साल के बात याद रहत है, गाड़ल बात याद रहत है, और हम ई कुल बात भुलाई जाबे, अपन ही घर के बात, हैं? और सही सलामत से पैसवा दे दियो, ई जान जाओ, नाई तो अंडा कटाइब और तुम घुचुर घुचुर मरबू, सड़ सड़ मरबू, ई जाने रहो। बुजरो नहीं के, भतार काटो नहीं के। एक बात सुन लो, देखना, अगर पैसवा लिए हो हमार ना तो दे दो, ई जाने रहो, नहीं तो हमार गुस्सा बढ़ते जात हो, हमार गुस्सा बढ़ गया ना तो ई जाने रहो, खैर नाई है तोरे लोग के। समझ लियो, अब जाने रहो। ए भगवान, ए राम हो राम, ई का हमरे ऊपर इल्जाम लागत है? ए अम्मा, हम्मे चाहे जौन किरिया कसम खवाए लो, हम कान पकड़े थे, हम नाई पैसवा तहार चुराए हैं। हमसे चाहे गंगा उठवाए लो, चाहे जौन किरिया कसम खवाए लो, हम नाई तहार पैसवा चुराए हैं। रुक जा, रुक, ऐसे ते नाई मनबे। भतार काटो नहीं के, घर में और केउ रहत है? हमरे तीन जने के अलावा और के रहत है? चिंटू के पापा, हम और तू। अब का नाम है, पैसा तू नाई चुराए? अरे तुम्हें घर से खदियर देबे ना, तब सुझाबू, तब्बे सुझाबू, तो हमें लागत है ये। आ चिंटू के पापा कहूँ चुरइहैं, हैं? वह का नाम है, मछली उन्हू मरवाए के तालाबे में से, फिर ओकरे बाद हमें दिन अपना गए बाजारी में बेचे, वह पैसा चुरइहैं। अब हम का चुराए पैसा? हम आपन पैसा, हम ही बेच के लाए, हम ही चुराए पैसा? बचे तू ही घरा में, तो तू ही नहीं चुराए हो, और के चुराई? अरे भतार काटो नहीं के, तुम्हें खाली खदियर दे घरा से निकाल दे ना, तब्बे गनीमत है इतने में। चुट्टनियो नहीं के, पता नहीं इनने का नाई मिलत है, जोन घटा रहत है इनके, जोन हमार पैसा चुराए चुराए ये आपन लावत हिन, करत हिन काम। निकल जाओ तू हमरे घर से, लगे निकल, निकल। ए अम्मा हमार, हम्मे घर से ना निकालो, ए, हम तहार पैसवा नाई चुराए। अगर हम्मे घर से निकाल देबू, तो हम कैसे जाब अपने नैहरवा? हमार नैहरवा बहुत दूर है और जंगल के रास्ता है, कुल जानवर वानवर बहुत है, कैसे जाबे हम अपने घरा? दूर हुए चाहे नजदीक हुए, तुम्हें हम एक क्षण यहाँ नहीं रहे देब, एक सेकंड नहीं रहे देब, तू यहाँ से निकल जाओ, अब निकल जाओ तू यहाँ से अब। यही में तहार भलाई है, इतना तू समझे रहो। अब अभी हमार गुस्सा तू देखत रहे, तुम्हें घर ही से निकलने मार वार के तुम्हें तब भेजते हैं। हमरे बतिया के विश्वास नहीं करती हमार अम्मा कि हम पैसवा नहीं लिहे हैं। हम्मे घरा में से निकाल देन, अब अकेले कैसे जाई जंगलवा के रास्तवा? हमरे भैया लोग बम्बई हैं, नहीं तो फोन कइ देते, आइ के ले आई जाते हम्मे। और कोनो रस्तवे नहीं है, जोन के दूसरे रास्ते से चला जाई हम। ई जंगलवा में बहुत चोर डाकू हुइहैं, बसा हुइहैं, दिने में लूट लिहैं, दिन दहाड़ में कुल सामान वामान। अब अकेले हम कैसे जाई? अरे मोर रमवा रे रमवा, जोन डर रहा, उहे आइ गए। अब तो कुल लूट लइ गइहैं हमार समनवा। अरे हमें जाए दो भैया, अरे हम जाए थे नैहरे, हमें जाए दो भैया, हमें छोड़ दो। ओए, अपना जेवर निकाल के दे दे मुझे, नहीं तो तुझे यही चाकू से गोभ गोभ के मार के इस जंगल में फेंक दूंगा और तेरी लाश कहीं नहीं मिलेगी। चल, जितना जेवर पहनी है निकाल दे, जल्दी से निकाल। अरे हमारे भैया, ई नकली हुए कुल, कुल पितरी क हुए, हमरे ई सोने चांदी नाय हुए, कुल पितरी क हुए, कुल गिरंटे क हुए। अरे हमारे भैया, एका का करबो लइके तू? अरे ये हमार भैया, हम्मे जाए दो, हमार बूढ़ा हम्मे घर से भगिए दिए हैं, हम्मे जाए दो, हम जाए थे नैहरे, हम्मे जाए दो ना भैया। सरदार, कसम तीन इक्के की, ये लगता है कि मेहररुआ ऐसे नाई मानी। का करत हो चक्कू घुसाई के? जान ले लो और जेवर भी ले लो। जल्दी करो सरदार, नहीं कोई आ जाए तो बहुत दिक्कत हो जाए। सरदार, जल्दी करो। ओए, पहले ते बता कि तोरे गटइया में का फंसा रहत है, जौन ते ई मेरुआ बोला करत है, कसम तीन इक्के की, अरे चाकू घुसा के जान ले लूंगा मैं तेरी। सही से बोला कर। ए सरदार, ये आपका तकिया कलाम है कि चाकू घुसा के जान ले लूंगा, लेकिन ये मेरा डायलॉग है कि कसम तीन इक्के की। इसलिए सरदार, आप अपनी अपनी डायलॉग बोला करो सरदार, और इस मेहरारू से कहो कि अपनी जेवर जल्दी से उतार के दे दे ना। हाँ, हाँ, तो इतना कांखत का है? चाकू घुसा के जान ले लूंगा, कह रहा हूँ ना। क्यों मुझे ऑर्डर दे रहा है साले कुत्ते? ए छमिया, जल्दी से निकाल के दे दे पूरा जेवर, नहीं तो तेरे लिए बुरा हो जाएगा, समझ रही है? जिंदा जाना है कि नहीं जाना है, जल्दी बता तेरे को। अब उनका माथा सटक गया ना, तो जानती है, तेरी एक एक बोटी नोच नोच के इन जंगलों में बहा दूंगा, सारे जानवर चबा के चले जाएंगे। ये दहिजरा के पुतवे, हमरे पतोहिए के छुइए ना, हम आइ गए, रुक, रुक, आइ थे दहिजरा के पूत लोग, तोहरे लोग आइ थे, रुको, आइ थे। का रे दहिजरा के पूत, ते हमरे पतोहिया के मरबे, चाकू मरबे ते हमरे पतोहिया के, रुक तहार दहिजरा के पूत, तहार रोटी भात करे, तोहरे लोग के डर नाई लागत है, हाँ? तोहरे लोग के डर नाई लागत है, रुको, रुको, हुमुक दिया परनवा अरनवा निकली जाई एकदम से, जाने रहो, छुइयो ना। बटनिया से आँख नहीं है दहिजरा के पूत, वह अखिया निकाल के हथवा में दे दिए। अरे, हम अपने पतोहिया चाहे जौन कही, ऐसे सब कहा चाही। तार दहिजरा के पूत नहीं के, रुको। ते हमरे पतोहिया के चाकू चलाई के जान ले लेबे, बोटी बोटी के जंगलों में फेंक देबे, जानवर के खिएबे, हाँ? हाँ? दहिजरा के पूत नहीं के, तुम्हें मार हारी ही, ई बोटी बोटी नोच के तहारी जंगलों में बहाई दी, तहार को जानवर अनवर खाई ली। मार दो, मार दो, हाँ, मार दो। अरे, ये दहिजरा पूत, हमार बहुत डरवाइन अम्मा, अरे, बहुत डरवाइन। ऐ जोन अखिया है ना, ये अखिया निकाल के बटनिया और निकाल के ये तुम दे दो, ले जाए आपन घूमे टहरे। हमार जेवर लुटबो दहिजरा पूत लोग, हमार जेवर लुटबो। अरे तू नहीं, तोहरे लोग नहीं जानत हो हम केकर पतोह होई। हमार सास जानत हो बहुत खतरनाक हिन, बहुत खतरनाक हिन। ई जाने रहो, ये हथवा धई दी है तोहरे लोग के ऊपर ना, तो उड़ जाबो डायरेक्ट, जाने रहो। ए दखिनहिया, कुल छोड़, वो दे, ये मिला भागत है उठ के, देख, देख, भागत है, पकड़, पकड़ ओका। दहिजरा पूत नहीं के टिंकू, तू भगबो, तू भगबो दहिजरा पूत नहीं के, हाँ? काव कहत हो, तकिया कलाम, कसम तीन इक्के की, कसम तीन इक्के की, कब्बो स्कूल गए, कसम तीन इक्के, ये कुल जनबे करबो, दहिजरा पूत नहीं के, लूट लियो चाहे जे कहा, जेवर हमारा हो लूटे। अरे जाने रहो, उठा के पटक देबे, छितराए जाबो दहिजरा पूत लोग। ई नाई कि मेहनत वेहनत कई के कमाई खाई, लेकिन नाई सहज पा है चोरी करब, क्यों चाहे जे रास्ता में आवे लूट लियो का, दहिजरा पूत लोग। अरे दीदी लोग, छोड़ दो हमें, कसम तीन इक्के की, अब कब्बो नहीं चोरी करब, छोड़ दो हमें, छोड़ दो। हाँ, हाँ, अरे चाकू चला के जान ले लूंगा, छोड़ दो हमें, आज से ई कुल बोलबे नहीं करब, हम लोग को माफ कर दो बहनी दीदी लोग। अरे छोड़ दो हमें, छोड़ दो, ए चाची, छोड़ दो, ऊपरा से हट जाओ, अरे हमार गोभी वोभी फुलाई जाई, जल्दी छोड़ दियो। दहिजरा के पूत नहीं के, चोरावत तो नाहीं तोहरे लोग के जान निकलल है। और का नाम है, जब मार खात हो तो जान निकलत है। आज के बाद ऐसन करबो तो इहे सजा मिली तोहरे लोग के। आज तो छोड़ देते, अगर कहियो और मिलो ना तो जाने रहो कि ठीक नाहीं होई तोहरे लोग के लिए। इना ते अब निकल जाओ चुपाई मार के और कसम खाओ कि आज से चोरी वोरी नाहीं करब। अरे हम कसम खाइत है, चोरी नाहीं करब, कब्बो नाहीं करब चोरी। छोड़ दो हमरे लोग के, छोड़ दो। चल भाग यहाँ से अब ते अंकल, भाग, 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 भाग। अरे हमार अम्मा, तू हमें बचाए लिहू, कहो तो ऐन वक्तिया पे आई के, नाहीं तो इन्हन कुल हमें मार के ही जंगलों में फेंक देते, गाड़ देते। अरे अम्मा हमरे, ना हम यहरे के होते, ना वहरे के। अरे, जब अम्मा हमें घर से निकाल दियो तो कैसे हमरे पिछवा तू आइ गई हो, का करे खातिर, हैं? अरे हमार दखिनहा, कैसे ना अउतन? अरे तू हमरे घर के पतोह हो, चाहे अच्छी हो चाहे बुरी हो, तू हमरे घर के इज्जत हो, कैसे तुम्हें अकेले भेज देतन चाहे जहाँ? यही नाते हम चली आए हैं दौड़ दौड़। अब वो समय गुस्सा में रहन तो बोल दिहन चाहे जौन चीज, का करे। अरे बियाह करा के लेके तहार आए हैं अपने बेटउआ को। हमार बेटउआ आज नाई है, बम्बई दिल्ली है, तो हमरे भरोसे छोड़ के गया है हमरे लोग के। तो बताओ, इतना ख्याल नहीं रख सके थे। अरे थोड़े गुस्सा ही गए रहन, चलो कोनो बात नहीं है, चलो घरे चलो, अब आराम से बनावा खिया खावा जाए। हमरे लोग तो है तीन जने, पैसा कौड़ी है तो वो आइबे करे, गए तो आई। अरे हमार अम्मा, हम कुछ नाहीं करेन अम्मा, हम नाहीं पैसा तहार ले रहन, लेकिन तब्बो हम देखो कुछ कहे नाहीं तुम्हें। और फिर ओकरे बाद अब चलो घरे, चलो तुम्हें बनाए बनाए बढ़िया बढ़िया खियाई, और फिर ओकरे बाद हमरे दो जने बढ़िया से रहा जाए अम्मा हमार। चलो, चलो घरे चलो। चलो बहनी, चलो।